देखा बहिनी, आज हम भिनहिया से काव काव कुल बनाइत है। का करी बहिनी, झिनकू का बप्पा हमरे आवत है परदेस से, तो कहन लाओ नीक नीक चीज बनाई देई। झिनकू बप्पा हमरे होलियो में नाई रहे, गोझिया गुलगुला नाई खाए है कौनो चीज। तब इहे कुल बनाइत है बहिनी सुबेरवे से, इही में एतना जून होइगा बनावत बनावत। अबइ नहाई ली बहिनी हाली हाली, सब तैयार होइ जाई, नाहीं इही खाने पानी में बझान रहि जाब। तो झिनकू बप्पा से अपने कहे रहे साड़ी लावे कहिया, लहंगा लावे के नीक नीक, कहूँ लाए कहिया बेगवा अपने माई क थमाई दिहैं, तो कुल कमवे बिगड़ जाई। और हाली हाली बनाई लिया, वही जाके दुआरी पे खड़ा रही, हमरे झिनकू बप्पा आउते होइहैं, पहुँचे वाला होइहैं। अबही बूढ़ो नाई हमरे घर आई। झिनकू बप्पा हमरे कहत रहे कि झिनकू माई हो, दुइ तीन बेग खरीदे हैं, दुइ बेग में तो तोहरे कपड़ा खाली है। तो ले जाके बहिनी बक्सवा में अपने धई लियब दुनो बेगवा, तो बूढ़ो हमरे नाई जान पइहैं, एक बेगवा ही बाहर में धई दियब। अरे का करत है मोटकी, खाना वाना होई गए? ले दादा, कुल काम बिगड़ गए, ये तो बुढ़िया पहुँच गई पहिले में। झिनकू बप्पा हमरे अबही अइबे नाई किहे, अब बुढ़िया घरे पहिले पहुँच गई। हाँ अम्मा, कुल बनाए भए हम। अरे मोटकी, बनवारी बेटवा फोन वोन लगाए रहे, कहाँ पहुँचे उचे? नहीं अम्मा, वो नाई लगाए रहे, हमें लगा के पूछे ना तो कहिन अबही आधा घंटा लागी अम्मा आवत। अब 10 मिनट बाकी है आवे को, लेकिन बुढ़िया से कह दिया आधा घंटा तो उन्हें यार कहूँ चली जाए। भला खटियावा यहाँ से कहाँ टार दिए थे, ये तनी भर ओल्लित बैठी। वही कहूँ बाहर में खड़ियावा होई। अब का करी, लागत है बुढ़िया अब जाई नाई कोनी ओर डोल कर। अब कहूँ ना जाब घूमे टहरे बहिनी, इतना दिन के बाद बेटवा हमार आवत है, यहीं बैठी था। तब से रहिया ताकी था बहिनी, जब से सुन पाने कि बेटवा हमार परदेस से आवत है। अब का करी कि तो झिनकू बप्पा के फोन लगा के बताई कि भाई रुक के आवे 20 मिनट। तब पूछे लगिहैं कि काहे 20 मिनट रुक के आई, तब हम काव कहब? गुलगुलो नहीं बनाई मोटकी? बनाए हैं अम्मा, गैसो पिछवा रखे हैं तो। अभी बुढ़िया टुढ़िया जाई नहीं, यहीं बैठी, अब हम का करी? पाए लागी माई। खुश रहा बेटवा हमार। अरे लाओ मोटकी, पानी वानी लाओ, बनवारी बेटवा हमरे आई गए। आई गए झिनकू बप्पा हमरे, ले जाई पानी वानी देई बहिनी। आओ बैठो बेटवा खटिया पहिया, बेग वेग धरो। हाँ माई, का बेगवा ले जाओ घर में धरो, तू उठाए के, बहुत सामान है बेगवा में। माई, ई बेग अपने संभाल के धरो कहूँ, सामान बहुत है माँ। हम तो कही झिनकू बप्पा सुधर गए होइहैं, लेकिन उहे आदत है झिनकू बप्पा का। देख लियो इनका आदत, लाए है कुल सामान हम्मे खरती, बेग थमाए दिन अपने माई का। घरे रहत रहे, कौनो चीज लाके नाई दियत रहे, कौनो चीज लावत रहे तो अपने माई के दियत रहे। इतना दिन के बाद बम्बई से लौटे है तो फिर अपने माई के दे दिन कुल लाए के। माई, भूसवा उसवा धई उठा कुल, गोहुआ हुआ कटी के कुल? हाँ बच्चा, गोहूँ कटी के कुल, गोहूँ धई उठा है, लेकिन भूसा अबही नाई धरा है। चलो माई, माई गहन झिनकू के माई, हमहूँ धई दिया कुल। अब तुहे नाई परेशान हुआ काम रही। जा दहिजरू पूत, तू ही धरे उठायो, अब किनारे नाई लागब हम। तोहार माई धरिया, तू धरे। अरे लाओ रे मोटकी, पानी वानी दे, ये चहिया नाई भे अभी तुअर। अरे झिनकू के माई, आओ, हरिया आओ, काहे वहीं बैठी है? नैहरे वैहरे जाके नाई पाए है, वही कत्ती गुस्सान है। अब हम आई गए, अब लई चलब। अरे बड़कनू, कब आयो, कहा हाल चाल? अरे ललका दखिनहा, अपन हाल चाल बताओ, वही बैठते हैं नहीं है। अपन हाल चाल ठीक है बड़कनू। बड़की जीजी बतइबो नाई की कि बड़कनू आवत है। अरे दखिनहा, पहिले बताए नाई रहन कि घरे आई थे, तब का बतइहैं तुमसे? तब तो बड़की जीजी मेर मेर के कुल बनाए धरे हैं, सुनी है कि बड़कनू आवत है। का करी ललका, हमार काम बनावही वाला हो, तुम बना के धई दिया ना। अरे ललका जीजी, देखा थी बड़की जीजी आज कितना खुश हैं, पूड़ी पकौड़ी कुल छान के धरे हैं। खुश तो रहबे किहैं ललका दखिनहा, मारे खुशी के बना के धरे रहन कुल। लेकिन बनवारी हमरे खुशी पे पानी फेर दीन। का होई गे बड़की जीजी, अभी बड़कनू पहुँचते है, काव कई दीन? देखत नाही ललका दखिनहा, बेग लइके आए अपने माई थमाए दीन दोनों बेग। कहिन माई ले जाओ धरो, में बहुत सामान है। एको आखर नाई कहिन कि एका बेगवा एक ठो दे दियो झिनकू के माई का सामान हुए वहाँ। अरे बड़की जीजी, जब तुहे कती सामान लाए हुए तब ना कह दिहैं। हाँ बड़की जीजी, जब तुहे कती ना लाए हुए कुछ तब काव कह दिहैं? अरे तो दहिजरू पूत का पानी पूछब नाई हम, माई उनके ले जाए दिहैं अब पानी दाना कुल। देखा तो मोटकी का, कब के चाय बना के धरे ही, बत कही करम बझाई गई, नाई कहती लाओ चहिया दई देई। ले ना जाती बूढ़ा, दई दियो छान के, बना के धरे हैं। तुहे नाई दिए चाही, तोर बेटवा हुआ। अरे झिनकू के माई, काहे गुस्सात है तू? इतना दिन के बाद आए हन, हम तो जानेन कि अब खुशी के मारे तू चाय पानी कुल लाके देबो, तू तो गुस्सान ही काहे का? चाय पानी दिए लायक कमवा करे होई नाते गुस्सान है। बड़की जीजी, एस तो करे के नाई रहा बड़कनू कहिया। बताओ बड़कनू इतना दिन के बाद आए हैं बम्बई से, ओकरे बाद बड़की जीजी नाई कोनो सामान लाए, माई खत्ती अपने कुल लेके आए हैं खाली। अरे काव कह दिहन झिनकू के माई, कौन बेजाह कह दिहन पहुँचते? ऐसे रोज करत ही मोटकी, एकर आदत यह है। अच्छा माई, हम जाई नहाए वहाए लिए तौली, तब आई खाना पानी खाई, और तू बेगवा खोल के देखो, ललको दखिनहा के दे दियो, टाफी वाफी हिम बाय।